प्यारी प्रेम में रहन फुटेहरा, अब मुर्दानी छाई बा। प्यारी प्रेम में रहन फुटेहरा, अब मुर्दानी छाई बा। आ सिसकी दइ रोवइ घुरहू, आ दुलहिन के आज विदाई बा। नमस्कार, आदाब, अवधी लोक मीमांसा पर आपका स्वागत है। मित्रों, फागुन का मौसम है, हँसी ठिठोली। आजकल फागुन के महीने में आम बात हो गई है। हालांकि परिस्थितियां बदल गई, जो हँसी फक्कड़ई से त्योहार बीतता था, अब उसमें काफी कमी आ गई है। लेकिन त्योहार है खुशियों का, उसे मनाना ही पड़ेगा, मनाना चाहिए भी। तो मित्रों, आज फिर आपके सामने एक हास्य की कविता लेकर आ रहा हूँ। बहुत पुरानी कविता है। जब पत्नी की विदाई होती है तो उसका पति उसके वियोग को कैसे महसूस करता है और कैसे उसको कष्ट होता है। अगर ये कविता मित्रों पसंद आए तो इस हमारे चैनल अवधी लोक मीमांसा को लाइक और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। तो कविता सुनिए, प्रस्तुत है। प्यारी प्रेम में रहन फुटेहरा, अब मुर्दानी छाई बा। प्यारी प्रेम में रहन फुटेहरा, अब मुर्दानी छाई बा। आ सिसकी दइ रोवइ घुरहू, आ दुलहिन के आज विदाई बा। तो जब विदाई होए लाग, तो घुरहू के का स्थिति होत है, मित्रों, और थोड़ा व्यंग के रूप में है, हास्य के रूप में है, और ये मात्र मनोरंजन के लिए कविता है। हालांकि ये स्थितियां वास्तव में पहले समाज के अंदर आती थी। तो जो जो स्थितियां पहले आवत रही, आज बहुत साल पहले से, वही स्थिति, वही संदर्भ ई कविता में आपके सामने प्रस्तुत है। तो प्यारी प्रेम में रहन फुटेहरा, अब मुर्दानी छाई बा, आ सिसकी दइ रोवइ घुरहू, आ दुलहिन के आज विदाई बा। तो घुरहू के का स्थिति होत है, तनी ओका देखें आगे। लुक झुक भित्तर बाहर आवै लगी करेजा आगी। लुक झुक भित्तर बाहर आवै लगी करेजा आगी। हे भगवान, बिना प्यारी के कैसन जियरा लागी। हे भगवान, बिना प्यारी के कैसन जियरा लागी। धीरे धीरे फुसकइ घुरहू ठाढ़े भय ओसार, अब बहुत सम्हारेन सम्हरा ना दुख रोवइ छोड़ भोकार। घुरहू चिल्लाई पड़े कि अरे मोर माई, ना बचबई, फुटई पेट में गोला। हाथ पैर पीटइ लागेन जुट गवा मोहल्ला टोला। भौजी समझ गई का स्थिति घुरहू के है। तो भौजी समझ नजाकत बोली, अइया सुना हमार। भौजी समझ नजाकत बोली, अइया सुना हमार, आ छोटकी के ना करा विदाई, इहै यहै उपचार। हाँ दुल्हनिया ठीक कहे तई, मोरो समझ में आई, अइयो आपन याद किहिन दिन, अइयो आपन याद किहिन दिन, अ रोकिन तुरत विदाई। मन भवा मुरैला घुरहू के, मन भवा मुरैला घुरहू के, प्यारी मन छुटई हँसाई बा, आ सिसकी दइ रोवई घुरहू, और दुलहिन के आज विदाई बा। आगे के का स्थिति होत भैया, विदाई तो होइ गई, थोड़ा रोकी जरूर कुछ दिन के लिए, लेकिन विदैया होइ गई। तो जब विदाई होइ गई, तब घुरहू के का स्थिति होत है, उनके ऊपर का बीतत है, अगले बंद में एका सुने मित्रों। चार दिना पे भई विदाई, रात रात भर रोवई। चार दिना पे भई विदाई, रात रात भर रोवई। अब भौजी बोली जा ससुरारी, आ छोटकी तोहके जोहई। पैंट शर्ट ललका जूता पहिने ससुरार सिधाई चले, नई साइकिल घड़ी लगाए भांग खाई मतुआई चले। हरखू हलवाई से घुरहू एक सेर मिठाई तौलायन, हे माई शीतला लाज रखियो, हे माई शीतला लाज रखियो, कुल देवी देवता गोहरायन, आ ससुरारी गोड़े पहुँच गयन। ससुरारी गोड़े पहुँच गयन, एक पीपर पेड़ पुरान रहा, आ जब ब्याह में आए रहन घुरहू, तब यही ठाँव खरिहान रहा। एक लड़िका ठाड़ उही ठैया घुरहू पर कसे ध्यान रहा, उ बोला जीजा पैलागी, आ सुन के घुरहू हैरान रहा। अम्मा बाबू के हाल कहा, जीजा हमका ना पहिचाने, हम लहुरा सार तोहार हई, मैं चीन्ह गए, तू ना जाने। हाँ, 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 ननका चीन्ह गए, चीन्ह गए घुरहू। तो हाँ, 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 ननका चीन्ह गए, कहू हाल चाल कुल कैसन बा? हाँ, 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 ननका चीन्ह गए, कहू हाल चाल कुल कैसन बा? बाबू के खोखी कैसन बा? अम्मा के पेचिस कैसन बा? भाई हाल चाल पूछी पुछवा, जीजा अब तू एक काम करा, साइकिल तोहार थाम्हे बाटी, जा पहलवान के पाँव धरा। जो राम रचेन उ के मेटई भैया, जो राम रचेन उ के मेटई, आ सारे के बतिया नेक लगी, आ साइकिल थमाई के सारे के देवठान पे माथा टेक लगी। कई चुकन मनौती मिलना के, आ घुरहू के जीरा टन्न भयल, आ जब मूड़ उठाए लखन पाछे, तब उनकर अक्किल सन्न भयल। तो का सन्न भयल कि भाई सार सहित साइकिल गायब, भाई सार सहित साइकिल गायब, और साथे में गई मिठाई बा, सिसकी दई रोवई घुरहू, आ दुलहिन के आज विदाई बा। एक घटना तो होइ गई। अब आगे देखें, घटना पे घटना होत घुरहू के साथे। अगली घटना का होत है, जब ससुरार पहुँचेन तब। पहुँचेन ससुरार मिलिन अइया, घुरहू बोलत हन पाए लागी, बुढ़ऊ के मोछा बड़ा बड़ा, देखते घुरहू के डर लागी। सढ़ुआइन सरहज जुटि आइन, अब प्यारी भीतर से झाँक रही, अब कुलरान पड़ोसी खड़ी खड़ी, अब दूरिये से सब कुछ आँक रही। एक लोटा में शरबत लाइन। पहिले के जमाना में पानी पिए के गुड़ई दिहा जात रहा, बहुत खास रिश्तेदार आवे तो चीनी के शरबत दे दी, वह चीनी के शरबत आए। तो एक लोटा में शरबत लाइन और दूजे में भरा रहा पानी, यानी एक लोटा में शरबत, एक लोटा में पानी, दोनों लोटा ले आए। एक लोटा में शरबत लाइन, दूजे में भरा रहा पानी। ले बहनोई पानी पी ले, हंस के बोलिन सरहज रानी। और सरहज के मुस्की गजब किहेस, सरहज के मुस्की गजब किहेन, घुरहू सुध बुधिया खोई गएन, और शरबत वाले लोटा से घुरहू हाथ गोड़ मुंह धोई गएन। मुहुआ पर माछी भिनिक रहिन, मुहुआ पर माछी भिनिक रहिन, गोड़े चींटी काटे लागिन, माछी हड़ाई चींटी झारे, मुँह दाब हंसत सरहज भागिन। फिर शर्म से घुरहू लाल भय, फिर शर्म से घुरहू लाल भय, ई कौन मुसीबत आई बा, आ सिसकी दई रोवे घुरहू, आ दुलहिन के आज विदाई बा। तो अगली घटना का होत है मित्रों, हम आपके सुनावत है। जब खाए पियन लेटेन घुरहू, जब खाए पियन लेटेन घुरहू, अब प्यारी नाचई आँखी आँखी, अब कुछ आहट पावे चौंक जाए, उठ बैठ करे झांका झांकी। हे पहलवान साहेब, हमरा के मनोकामना पूर करा, आ गांजा लंगोट हम देब तोहे, आ जियरा के दुखवा दूर करा। तब ले बुढ़ऊ खोखई लागेन, आ घुरहू के भा पारा हाई, मरि जात ससुर बुढ़वा अजुअई, एकरे ना लागई औंहाई। मरि जात ससुर बुढ़वा अजुअई, एकरे ना लागई औंहाई। मिमियाई पड़ी बोकरी में, घुरहू के गुस्सा फूट पड़ा। डेढ़हथा उठाए लिहेस हाथे, डेढ़हथा उठाए लिहेस हाथे, बोकरी के ऊपर टूट पड़ा। बोकरी संग बुढ़ऊ चिल्लाने, बिगवा बिगवा गोहराए रहे, अ मारा मारा यह गा वह गा, गौना भर दौड़ा आए रहे। मारा मारा यह गा वह गा, गौना भर दौड़ा आए रहे। तब घुरहू लाज बचाए लेट, तब घुरहू लाज बचाए लेट, खटिया पे नाक बजाई बा, आ सिसकी दई रोवई घुरहू, आ दुलहिन के आज विदाई बा। अब आखिरी बंद, आखिरी घटना का, आखिरी दुर्घटना का घुरहू के साथ होत है, देखें। होई गई भोरहिया के बेला, घुरहू के निदिया आए रही, सपना देखन प्यारी बगलिन में खड़ी खड़ी मुस्काए रही। सपना देखन प्यारी बगलिन में खड़ी खड़ी मुस्काए रही। सपना टूटा सब झूठ भवा, घर के बाहर आवै घुरहू। अब पिछवारे जाय के रसे रसे प्यारी के गोहरावै घुरहू। पिछवारे जाय के रसे रसे प्यारी के गोहरावै घुरहू। वहीं डंड बैठकी करत रहा ननकउआ सार ओसारे में, आ सुन के आहट लाठी उठाए तुरतई पहुँचा पछवारे में। सुन के आहट लाठी उठाए आ तुरतई पहुँचा पछवारे में। सोचेस कि चोर अहै कउनो, आ ननकउआ मुसुक चढ़ाए दिहेस, उ पहलवान तो रहबई बा, उ धोबिया पाट लगाए दिहेस। उ पहलवान तो रहबई भा, फिर धोबिया पाट लगाए दिहेस। निखड़हरन भुइयां धई पटकेस, दौड़ाए के मारेस दुई लाठी। निखड़हरन भुइयाँ धई पटकेस। दौड़ाई के मारेस दुई लाठी, चिचियाई पड़ा घुरहू बोला, अबे छोड़ ननकवा मइ जाटी। निखड़हरन भुइयाँ धई पटकेस, दौड़ाई के मारेस दुई लाठी, चिचियाई पड़ा घुरहू बोला, अबे छोड़ ननकवा मइ जाटी। अइया हरदी पियाज रगड़े प्यारी, मन दरद सताई बा, सिसकी दई रोवे घुरहू, प्यारी के आज विदाई बा।